ओहम चट कोनो गोड़ जाए, ऊँच खाल बराबरउ करे, का कहे आए करे चोरवाए लेहे मनइयन के सथवा। का जनी का होई घर में करत बा, हैं? ऐसे होए खेती, तो सबके सहूरे हम जानत ही सरवा। अरे यार, वही मेड़वा पे भगेलु पतोहिए चप्पलवा निकाले रहे, वही हमरा रहा। एक बार चप्पलवा हम ओकर पहिर लेहे जल्दी जल्दी में, तबै त कही सरवा के सान कुछ लागत बा, बतावल। हमरे में कौनो ध्यान है नहीं सरवा के। तबै त कही केस काटत बा सरवा कब्बै से, हैं? उहेर तब हो, चला जाए दे, पहिर लेहे त पहिर लेहे, हेरत होए त जाब वहीं सजवल दे, देखी घरा वाले हमरे का करत हैं। कहाँ गए रे? कहाँ गए? देखा ने सनी मन न बतावा, पता ही नहीं आया। मनई अपने मन के हार बाहर करत हैं, कहे चल गिरज के हार बाहर, मनई सथवा लाग रहे, मनई लगाई ही, ओन्ने खाई गए हैं, कब लौटी, कब ना, कुछ पता ही नहीं आई। ऐसा सबका करे, ते सोड़े भी है। कहो हुआँ खेत लागब त पंखा लगाई के आराम से आराम फरमावत हू। का हुआ? ओका कह रहे हैं कि मनइयन सथवा में कुछ चोरवाए, चोरवाए लू, लगवाए लू, हैं? तो ओका का हो? तू हूँ आया है? तो ओका बोलाए रहे, आया, मैं दान लाखा कुकुर बिलार ना हिलाई में, हैं? ओ? ये मुँह, मुँह करता है? केस खेतवा में ना आई है, कहे आइके लगवाए, उतरवाए ले, हैं? हमरे बुखार है, हम खेते में ना आऊ। बुखार है? हाँ। करे तोरे एक हफ्ता से बुखार है, बुखार देख ते नखड़ा उखड़ा करे। बुखार है तो नखड़ा दिखात बा? बुखार बा? अरे बुखार हो तो पंखा चलाए कैसे सोते आराम से? हमका तो बुखार अच्छा नहीं लागत बा। मेरे बुखार है। अरे ये हम थर्मामीटर बस अपने चेक करी, पता लागे खुदे। बुखार तो सरवा कतौ ना हमका दिखात बा। हैं? हाँ, कुछ, कुछ लागत बा, एक पॉइंट बतावत भैया, एक पॉइंट यह बतावत बा, हाँ। एकर मतलब थोर थोर बुखार बा, थोर थोर बुखार बा और ढेर ढेर नखड़ा बा, समझ गए। एक काम कर, दवाई खा। और दवाई खा। ओए। हम दवाई खाबे ना। दवाई एक खुराक हमरे थैली में बा तोहार। हमका पता रहा तोहार बुखार न छोड़ो, तुम्हारी दवाई हम लेके आई है। चलो उठ खड़ा हुआ। और दवा खा ले। दवाई वाई खाब ना, बताई कहीं। कैसे? हमार बुखार निकल गया वैसे। वैसे निकल जाए? हाँ, वैसे निकल जाए। लेकिन दवाई खा ले तब। हम दवाई ना खाब। देखो, अरे राम, इतनी महंगी दवाई, दवाई ये छीट गई। तब ले। एक्को गोली कैप्सूल हैरान होए। देखा फिर भाई। पकड़, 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 दवा खा। हम दवाई ना खाब बस। ए बचवा, समोसा बा का? हाँ, बा तो। दे दे समोसा तो चटनी दे दे। अच्छा। ले, पैसा ले। चटनिया? चटनी दे। दे राजू, कागज घरे लइ आ। कागज दे। चला एक दे बढ़िया चटनी। ला। हमका दे। ला। ले, समोसा ले आए, देखा। आ गए? हाँ, आ दे, गए। दे, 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 जल्दी दे, जल्दी दे। मेरे तू लला नहीं रहे, दुनिया के बहाना कही कि समोसा खाए। कुछ टाइम का? खा, कुछ नाहीं कहे। मस्त बा। पैसा लगा के लाए, मस्त ना रहे? दवाइये खा, समोसवा ज्यादा ना जोर मार। दवा खा, दवा खा, खेते में चले के बहिनी, कहानी में 1 घंटा दिन लगाए रहो। दवाई दे दी, बाद में खा लेना। नहीं, तुरंत खाओ का। समोसा हाँ, मतलब खा ले दवाइया। समोसवा से बाद में खाए ले, दवाइये पहले खाई बा। खा। समोसा धरे पड़े। लगता है कि खिया नहीं है। हाँ, खाओ का जल्दी। का भाई? खा, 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 खा जल्दी। चला खेते में। पकड़, पकड़, पानी पी, दवा खा जल्दी से। एक बिहान खा ली, का भाई खा ली? ये सब साथे काम करे, एक ही ना काम करे, तुरंत खा। बहुत तितात झकात बा। तितात ना है दवाई, खा जल्दी खा। खा जल्दी, तुरंत आराम हो, तुरंत चला खेते में। काला करे थोड़ो काम चले। एक दो घड़ी बाद में खा ली। अरे राम, बार बार वो जिन कहवा, कुल एक ही साथे खाई जात हा, कुल एक ही साथे काम करे, अलगे अलगे न करे। बहुत झकात बा। झकात ना, महकत बहु। खा जल्दी। खा ले ना, 5 मिनट में हम तैयार होत ही खाई के, और तुरंत चल खेते में। दवाई खान का तो आराम कर जात ना। आराम वही खेते में करे, चल देख ले तो बुखार कितना बा, चल अब आराम हो जाए, चल। इतना जल्दी ना आराम। 5 मिनट तैयार रह, हम चलते तैयार हो।